तुरंत टोक दई है, कहाँ जाती है। जात रहे ब्लाउज सिलावे, सोचन जाई दे आई, हमार सिल उठे दुइ चार दिन में, हमें नेवते जाए बा, अब एनहु भतार काटो पिछुआए लई है। अरे जीजी सुन लिया, तंचा दुआरवा पे चले आवा जीजी, हम जानत है टेलराइन खिया जाती है, हमहू एक ठो साड़ी ले हन ब्लाउज सिलावे के रहा, रुक जा तू तो सथवा तनी हमहू चली चली दे आई, सिल उठत हमरा तोरन सथवा, अकेल के मारा गयन नाय है जीजी। अरे बहिनी ललका, आई गयो, चला मुला जल्दी चला जवन है, दैके अबहीं लौटे का है, ज्यादा टेम नाय ना हमरे पास। देखा सड़िया नीक है हमार। अरे जीजी, बड़ी नीक है सड़िया, ई तो बनारसिया महके लागत है। चला बढ़िया कपड़ा पाई गयो जीजी। अरे कितने पायो है जीजी, लागत हमार सड़िया महंगी पड़ गया है। हमरे कपड़वा तंची ठीक नाय लागत हम्मे, ई तो तहार बड़ी मुलायम साड़ी है। ये ललका जाओ पहिले आपन सड़िया लाओ, तहार हम देखी तब बताई वही लागे दाम काम कितने क हमार परी बा। ठीक बा जीजी, ठीक बा, जाइत है हम अपना सड़िया लाओ और जल्दी चले हो कहे, नहीं तो देरी हो जाए, अपने सबका टेलरइया शायद दुकानियो बंद करके चली जाए। ए बहिनी ललका, जाती हो तू सड़िया लेके आओ तो टेलरइया के चिंता जिन दिया, उ घरे सिलत है, ओकरे घरा चलत है हम। कई देखो बड़ी चालाक है। अपना केतने के लेहे आए, ओका बतावे के ना कहा, और हम बताए देई केतने का। जौने जाए दुकानदारवा से हमरे नाव बताए के आप वो लावे साड़ी, और हमसे कहे रहा कि यहू से बताई ना बहिनी, तुहका हम एतने में दे दी थई, हमारे एतने में परत नाय ना मुला, ओके घाटा होई गवा। मैं देखा हम इनसे का बताई थी। यहाँ जीजी, हमार साड़िया, या कथी हम लाइन लेहन दुआरे पाए रहा, उतरवावे के नाते, और हमें एका एकदम कलर नाय पसंद आवत बा। का भा बाय ललका बहिनी, बढ़िया तो बाय। तुहे बस उहे चटक मटक हियरा थी, लाल, गुलाबी, पीला। और इतना बढ़िया कलर बाय हरियर हरियर कि पहिनबू ना, तो एकदम जे देखी उहे पसंद कैली तुहका। गोरहर मनई के ऊपर बहिनी और हरा कलर अच्छा लागत, तो एक कलरवा नाय पसंद आवत बाय। भक्त कस मनई हयो तू। ए जीजी, मुला हमें लागत है सड़िया महंगी पड़ गई बाय। अब बताओ तू आपन कितने के रही? ये बहिनी, 1200 के साड़ी परी है, 1500 बताए रहा दुकानदारवा, छोड़ावत छोड़ावत बहिनी 1200 के साड़ी दिहिस है। बहिनी, झिनकुआ के मौसी खिया बियाह है जवन है, यही के मारा लाई लिहन सड़िया, और लिए का नाय मन कहत रहा इतनी महंगी साड़ी। जीजी कहाँ ज्यादा महंगी पाए है, भले तो बाय 1200 के जवन है, बढ़िया पाई गए है। अरे बहिनी, तहार कितने का हो ललका, तू नाय बतायो आपन। अरे जीजी का बताई हम, बतावा तो लागत है जवन है, इतना महंगी साड़ी पाई गए हम, 1000 में जीजी ना 50 रुपया कम किहिस है बस। ए बहिनी, गवैया में तब्बो भले मिल जात है, हमहू दुकानी पे चली गए, पगलाई गए रहन जवन है। मुला बहिनी, चला भले पाई गए हैं, तोहरे में हमरे में है बहिनी, धरती आसमान के फर्क बाय। चलो अब जवन है सही है, ले चलो दे आई, टेलराइन कहे ब्लाउजो उलाउजो सिल दिए, नहीं तो ही बतियावे जावा जाए। अरे हाँ जीजी, उ तो बतिया तो सही है, धरती आसमान के फर्क है। अब कहाँ तहार 1200 के साड़ी, हमार एको हजार के नाय, उ तो बतिया सही न कहती है। अब कहाँ तहार बढ़िया बनारसी कपड़ा चमकत है, और कहाँ हमार टेरीकाट कपड़ा। ए का जीजी, कैसे चल परी है आज तू? और बतावा हाल चाल, तबीयत पानी ठीक है? हाँ बहिनी, तबीयत पानी सब भले है, हाल चाल सब ठीक है। और बतावा आपन बहिनी, गेहूं वहूं कटी दाए लियो, फुर्सत में यहाँ बहिनी? अरे हाँ जीजी, जवन है, हम कहाँ काटे जाए पाई थन, इतना कपड़ा आवत सिलाई का है, हमें टाइमिये ना मिलत है, मनई कई के कटवावत है हमरे एक जने। अब देखत तो यहाँ, ये बैठी है मशीनी पे, सुबेरे से बनाए खाए मान धोए के। टेम नाय मिलत है जीजी, जवन है। अरे का भा बहिनी, भले है, मनई लगाए देहे है, काटे बांधे दाए दिए, पैसा दे दियो बहिनी, बस और का, पैसा रहे सब टहा दिया हुआ थे बहिनी। ये एक ठे हमारा ब्लाउज सिले के रहा, साड़ी लिहन है, हम कहल जाई दे आई सिल दिया जवन है, नेवते जाए के बाय, झिनकुआ के मौसी खिया बियाह परा बाय बहिनी। अरे तो काहे ना सिलब हो जिज्जी, तुहू जौन बात कराती हो, सबका कपड़ा धई के हम तोहार सिलबै जिज्जी। हमार तोहार इतना पक्की दोस्ती बाय, इहो हम भुलाए जाब का जिज्जी? जवन है, हम इतना रुपया के वो नाय करी थन, ठीक है? अगर तू बिहान मांगो, हम तुका बिहान सिल के दई देब। अरे नाही बहिनी, नाही हो दखिना, हाँ, ऐसन कौनो बात नाय ना। जब तुहे टेम मिले तब सिल के दियो। अबहीं हमें 8-10 रोज में जाए का है बहिनी, तू सिल लिया, जवन है दुइ चार पैसा पाए जाबू, हमरन पीछे काव करे बाझी रहबू बहिनी। यही तो तहार बहिनी खुराकी चलती है जवन बाय। अरे ललका जिज्जी, तोहार काव सिलाई के बाय? तू तो हुआँ पिछवा खड़ी अहा, बोलती ना अहा हमसे। अरे नाही बहिनी, हम कहन अब जिज्जी कुछ कहत हन तो सुन लियो, उनके बीच में हम कैसे बोली बहिनी, आवत हई हमहू तोहरे लगा। अरे तो आओ ललका जिज्जी, जवन है जतना वह हमरी ताई वो है उतना तुहू है, हम दुई आँख ना करी थन जिज्जी, जवन है दोनों जने के हम समान मानी थी, एक समान है वो हमरी ताई। अरे ललका जिज्जी, केतने पायो है सड़िया? ई तो कलरवा एकर बड़ा नीक लागत है, बहुत बढ़िया साड़ी पाई गयो ललका जिज्जी। अरे बहिनी दखिनहा, इनका कलरवा नाहीं पसंद है जवन है, ये कहत है तू बढ़िया साड़ी पाए है, बढ़िया कलर। इनका बहिनी ना वो चटक मटक गुलाबी लाल भावत है, इतना बढ़िया कलर पाए है हरा हरा। और ये बहिनी गोरहरी है, इनके ऊपर जम्बो करे ई कलरवा, मुला इनका पसंद नाहीं ना कहत है। अरे नाहीं हो दखिनहा बहिनी, जवन है, हम यही कहत रहे ना, ये हरियर हरियर कलर बा, पता ना हमरे ऊपर नीक लागे कि ना नीक लागे। मुला अब जब लइ लेहे है तो बहिनी ब्लाउज उलाउज सिला ली, पहिनबे करबे। अरे तू पगलानी है का हो ललका जिज्जी, इतना बढ़िया कलर पाए है साड़ी के, केतने पायो है? अरे हो दखिनहा बहिनी, बड़ी महंगी पाई गयन सड़िया, 1000 में 50 रुपया कम बा बहिनी। 1000 का बताए रहा है दहिजरा, छोड़त छोड़त 50 रुपया छोड़िस बस। ए जिज्जी, वही सनिचरहवा से लिही हुए का? आए रहा हमरे ओरियन लइके, मुला हम नाई लिहन है। हमरे बहिनी वैसे नैहरे से पाए जावा करीत है साड़ी वाड़ी, यही के मारा नाई खरीदे तोरी दीता पना से। हाँ बहिनी, काल झबुआ भर बटुअर के धरे जवन है, हमहू जल्दी से नाई ली तू साड़ी वाड़ी। उ तो झिनकुआ के मौसी खिया बियाह ना परा हुआ तो दियबो न करी। अब बहिनी, झिनकुआ के बापा मार पीछे पड़ गए कि जाओ साड़ी वाड़ी ले लियो, निक्के नाय हम नेवता लइना चलबे तुहका। तो बहिनी गयो खरीद के लायन है परसन। का भा जिज्जी, तू तो और सिर जाथे जवन है, मर जाबू लाद के लइके जाबू का? जब तक जिंदगी है पहिनो ओढ़ो नीक नीक खाओ पियो, तो बहुत सिर जाथे हो। बड़कऊ इतना ना होशे रहे तोहका ना, तो तू नुअनई भात रोज बनाई खाओ जवन है। अरे हाँ बहिनी दखिनहा, तू सही कहत है, जिज्जी ना बहुत सिर जाथिन बहुत। का करी सिरजी ना बहिनी, हमरे दुइ ठो बेटवा है, सिरजब ना तो बियाह गवन कैसे होए? फ्री में थोड़ा होई जाए बहिनी, जस तोरे सन बतलात हियो। हाँ जिज्जी, उ तो बतिया सही नहीं है तहार। चलो, लाओ दई दियो सड़िया, हम बिलौजवा सिल के धरे रहब, दुइ चार दिन में पठाई दिया जाए केहू कहे। लइ जाए ताई बिलौजवा बहिनी, लावे के टेम नाई ना। ठीक बा बहिनी, कौनो बात ही नाई ना। तू सिल दियो बिलौजा, या फोन कइ दो, चाहे झिनकुआ के बापा आइहैं, दुइनो जने बिलौजा उठाए लइ जइहैं, आ चाहे बहिनी हमरन दुइ जने फिर चली आओ, वैसे मुलाकातें होइ जावा करे बीचे बीचे। हाँ जिज्जी, जस टेम रहे तोरे सबका वैसे करत जाए, मुला जब हम सिल दियो तो फोनवा कइ दियो तोरे सबके लगा। ठीक बा बहिनी, चलत है ना हमरे सब।